उ कहत ही, उ देखा का है तू सबने, उ बिलार या का जाते, देखा, ऐसे बिलरिया चलत गया है, बिलरिया देखा। ए, हाथ देखा बिना बैठा है। ए दुलही, कहाँ गऊ भैया? पानी लावा, बहुत पियास लाग गया। का हुआ बाबू? अरे कहत ही बहुत पियास लाग गया है, पानी लावा एक लोटा। इहाँ हमार मूड़ फटा जाता है पीर के मारा, बर्दाश्त ना आया है। हाँ। तोको पानी पानी लागा है। तोहार मूड़ उतरत ना आया है? ना उतरत है। ढेर दिन से। हाँ। चला तोका कतो देखाई पहले। चला ठीक है, चला। आवा चला। चला बैठा। नमस्ते। नमस्ते। कहत ही महाराज, तई ये हमरे पतोहिए के देखते तो। पतोहिए का? ठीक तो है पतोहिए का। अरे वो देखे कहत ही यार। हाँ? कहा यार, कौन चेला है तू? केस का भा? आज तो करवा ताई बैठ गया छे, बैठा, हवे बैठा। अरे बैठ जात ही हम, एका तकलीफ है, एकरे लड़के ना होता। हाँ। कौनो दिक्कत ना है। देखा, इनके लड़के ना होता है हमरे पतोहिए। तो बढ़िया बैठे रहा, हम का गवा करा, तू लोग कह दिए। अरे भाई, ये का कौनो हाथ देखे कहत है कि तू हुआं पठाई देता? उठा ना, इधर आइए, तब देखा हम। अच्छा। बाबू, दूर, दूर है ना, नजदीक करा। वो देखा। कौनो दिन खातिर तो कब करी? हाँ? हाँ। तू देखेंगे? तू देखा, दिखा एका। तो बढ़िया कहाँ चढ़ा चला होता, वो बैठ गया। वो हम बैठ गया, कुर्सी बैठ गया। अरे यार, तू बैठ गया। चला, ये बैठ गई। दिखावा क्या नहीं? हाँ। हाँ, लाओ। जवन बैठवाई बैठा है कि एक लोटा पानी दे देते हैं इनका। बैठो ढंग ना दे इनका। अरे ले बैठ गए। तोरे नहीं हम दो यार रहन है। का बोल रहा है? भाई, भाई। भाई के बोल नहीं सकते हैं। हाँ। हाँ, रहा तू ठीक। अरे हम मारो जा गया। वो कहत ही, वो देखा का है तू सबने, वो बिलार या का जाते, देखा, ऐसे बिलरिया चलत गया है, बिलरिया देखा। ये हाथ देखा बिना बैठा है, इनका कि छिनरप्पन करे बिना बैठा है। छिनरप्पन ना करत है, वो जोन जोन इनके अंदर बीमारियां है, वो सब खींचत रहे, अंदर खींच ली। भले पाया, भले पाया, हम तो उहे बिलरिया लखे लागे, हम चूतिया बने के खातिर। यस, हाँ। वह बीमारी का जानी कौन कौन चेला रखे है तू? ले, हमारा बेइज्जती कराया। अब यो जान ले, इनका संभाले रहे नहीं, चार पनाही तू पौगे, ये पौगे। अरे, हमें गलत का बीमारियां खींचत रहे, का, का, आज जब अंदरवा जाए हमरे, तब तो बताओ, का, का इनका दिक्कत है? अच्छा, ले, खींचे बीमारी। हमार नहीं ओझाई या। हाँ। हाँ। तो पहले बताए देवा करा, नहीं कतहूँ कूटा जावे ना, तो एको हड्डी गुड्डी रह न जाए। अरे, आप वैसे हम करबे करी। दुइये बार बचा बा, या, टकला होइए, हमार इहो बिनवाए दे गया। इनके लड़कियां ना आया है। हाँ। और का दिखा दिया? हो गया लड़के, कोई दिक्कत ना आ जाता है। ठीक है। मगर मैं आदमी में हमका ना मानत। मसेदू का नाम है? नहीं। कहाँ से लड़कियां हो? दिक्कत ना ले, कौनो दिक्कत ना ले। मारेंगे मंतर ऐसा कि भतार तेरी पूजा। आए भैया, जब मनबे ना करते तो पूजा कहाँ से करी है? नाही, हम ऐसा, ऐसा मंतर मार देब ना कि तोहार मसेदू खूब मया लागे। और इनका जानता है दादा? हाँ। और एक महीने लगातार हमरे लिखिए, लड़के और लड़के होइए। कहो गुरु महाराज, इनका कैसे चेला बना? एक महीना लगातार लेके आई? एक महीना लगातार लेके परे और झारक परत है और बूटी है अंदर कमरा में। ए, कमरा में जाए परे। ए, अंड बंड बोलत है भाई, अब ध्यान दे। बतावा, अंदर न लेके आप झारा कैसे बतावा? तो हियाँ मनई देखबे न झारबे, अंदर ले जाए। हाँ। अब उ जोन आहार हुआ, मार जड़ी बूटी सिर्फ सबके सामने ना रखा दिखाई दी। अरे तो ही लाके धरे, हम हमूर बैठे, तू कमरा में लग जाता। कैसे करा? हाँ। हमरे पतोहिए ठीक करा, बस लड़कवा हो जाए। दिक्कत ना था बाबा, जानता है? हाँ। आज से झाड़ा चालू है, चला। चला अंदर झाड़ी। चलाओ। ए गुरु महाराज। कहा? कहाँ ये हमरे पतोहिए के लग गया बा दवाई, दवाई ववाई झारे उरे। अरे तो हुआ कि हियाँ हमरे समनवा।